झिनकू के बप्पा, तुहे हम बतायु ना सकित कि हम कतरी खुश यही। आज तो हमरे साथे जवन मंदिर चलत हा। तो हमार जियरा जानत है ना, केतना हम चलत ही। हाँ, चलत है ये ही। जब हमार कहूँ चलबे ना करत तो मंदिरे चला जाई। हे लखा सुना, बिना मन के चले के जरूरत ही नाई ना, समझ में आए? बांधे बनिया बाजार नाई लागत। हमें तो तोहरे ऊपर तरस आवत है कभो कभो। हम ही सोची थी कि तू आलस के मारा कहत हा, लेकिन तोहार आंतरिक इच्छा देखाती है कि तू पूजा पाठ में बिल्कुल इंटरेस्ट नाई रखते हैं। यह बतिया तो घरा हमहू कहत रहेन, लेकिन हमार सुनिहू कि हमार मन नाई ना, तू केहू और का लइके चली जा, लेकिन तू अपने बाप के बिटिया जिद पाई गऊ कि चलब त तुहैन का लइके चलब, नाय हम ना जाब। तो हम ई सोच के चल देहन कि कोई भगवान के भक्त हमरी वजह से काहे के ना जाए, यही लिए हम चला आयन कि हम बहरे खड़ा रहब, तू पूजा कइ लिहू। तो हमरे पितकोप लाग गए, देह हमार भुटभुटाइ गया, सारी देही खून जरि गया हमरे, हैं? कि यह लाइ के रस्ता में तमाशा किहे हैं। अरे तुहे ना जाए के रहा, ना जाते, तुहका गोदी में उठाए के तो हम ना लइके आएन। ये हमार खून जारे बिना हियाँ तक आए हैं, देह जारे बिना। उहे तो ना जरत है तोहार, जर जा खुनवा तब्बो कुछ वजन कम होए शरीर के। का मुनमुनात है? जोर जोर बोला करा। और केहू का पेड़े पे चढ़ाए के ना ढकेले के ना चाही। अतनी रस्ता तो चुप्पे चला आया, एक बार नाई बोला। हियाँ रस्ता में जब हम बात खोदत ही, तब तू आए कहत हा कि हमार नाई मन है, हम अकेले, हम ना जावा चाहती रहन, तू केहू और के लइके चली गए हो तू। अब जोर से बोला तो हिम्मत यह नाई तोहरे आगे, त मुनमुनाइन लेई थी, का बताई। यह बतिया हम साधारण तरीके से समझाएन हुआ, तो तू कहू नाय नाय चले कहाए। पहिले तो ठिनक्यू, दुलरान्यू, मोहान्यू, ओकरे बाद आइ गऊ अपने औकात पर। हम कहेन जवन दुई हड्डी गोड्डी है, ओका तो बचाए के राखे कहाए हमका ना। हमार का मजाल रही कि हम गुस्सा में आए के मना कइ दीत। हाँ, हम तुका दबाए ही ना, तू कभो जोर से बोले थोरो पावत है। हम तो तोहार कुल अधिकार नोचे खाए लेत यही ना, तुहे दाबे मारे कुचले डारत ही। तू भला इतना सीध साध आदमी कहाँ घर मा बोलत है, जवन चाहत है वह पूर करावत है। आज इतना बेचारा बनत है हियाँ आए के, जैसे तू बड़े दबे कुचले आहा, बड़े दबाए कुचलाए के राखा घर मा आहा तू। हम तो समझे ना पाइत कि तू कब हमरे ऊपर कवन इल्जाम लगाए दा। आए दबाए ना आहा तो यह आहे दुनिया का फर्क दिखात है। कहाँ तू कुंटल भर के, कहाँ हम 40 किलो के। फर्क नाय ना, कतना दबाए यहाँ हमका। और का मजाल यह हमार घर मा कि हम एक शब्द कौनो चीज मना कइ दी। जवन आदेश होइगा ओका सर आँखों पर लइके हम्मै नाचै खाए। हम कइन का सकी थी? आय बोला, कौनो एक काम जवन तोहरे मुँह से निकरा हुआ उ ना पूर भा हुआ तो बतावा। अब अगर गलती से कहूँ ना पूर भा हुए तो कहत हुई इल्जाम हम तुम पा लगावत ही। एक बात बताई दे, तू आज अकेले में खड़ी है, हमरे सात पुश्त पा तू इल्जाम लगाई देत हू, हमार तो दूर के बात सही। यह मन मा जहर भर के तब ये चले हैं हमरे साथ। कौनो जमाने के झगड़ा भय रही हुए, वह आज उतिनत है। ये मनई है, ये आदमी है हमार, ये दुश्मन है। हैं? मनई कहत है कि मंदिर जा, पूजा पाठ करा, त अपने पति के साथे करा, अपने जोड़ी में करा। अकेल कीन पूजा पाठ, तीर्थ यात्रा सार्थक नाई होत। लेकिन इनका देखा, ऐसा पति के साथे के पूजा करे पापी आदमी के? ये ई सोचे रहा होइहैं, हमें पता है काहे भिनकत है कि ये चली जइहैं मंदिर, तो हम हियाँ ताक झांक कई लेब अड़ोसे पड़ोसे में। अब यह कहे के बाकी रहा, जाती रहन पूजा पाठ करे, नाय गंदी संदी बात जबान पर लावा चाहत रहन, लेकिन जब मजबूर करत हैं कि हम इनके सात पुश्त का नेवती थी, तो भैया एक बात बतावा, जो तोहार खानदनवा दूध की तरह साफ है, तो केहू कैसे कह दे? कुछ न कुछ तो इल्जाम है ना। तब्बे वह तो कहा जात है, और जो तू हम्मे कहे में बाकी ना लगौते, तो हम तुहें कैसे लगाए दी? अब हमरे पितकुआ प ना लगवाई, हम तुहें बताई देत ही। हमार खानदान बड़ा गंदा रहा और तोहार बड़ा स्वच्छ पवित्र रहा, तो तोहार बाप आंधर भा रहे, पता नाय कह पाए कि सीता सती सावित्री बिटिया का बियाह करे ता हमारा ही खानदान मिला रहा। जब तुहका अतनी जानकारी रही तो का करे हमरे साथे बियाह कइ लिहू? एक बात सुन ले हमार, हम तुहें बता देत ही कान खोल के, हमका जवन कहा तवन कहि देहा, लेकिन हमरे बाप भाई, हमरे नैहरे पे ना चढ़ा, ना तोहार भद्दरा उतार के यहीं धई देबे। एक बात बताइ दे, जवन तमाशा घर के भीतर दरवाजा बंद कइके होत है, एक बात सुन ले बनवारी पांड़े, आज यहीं होइ जाए रोड पा, ओकरे बाद तू गांव समाज में कहूँ मुँह देखावे लायक बचिहौ ना। एक बात बताइ दे। आइ गऊ ना अपने औकात पा। यह बात या, यह इतनी देर से कहत रहेन कि हमार मना करे के हिम्मत ही रही, यही औकात पा तू आइ जात हू। या तो आपन देह बचाई या तोहार काम करी। तो हम कहेन चला तोहार कमवा करब बेहतर है, देहिया के कुटावे, यही मारे चला आएन। निमहोर काटू नहीं के दहिजार के पूत, हम अब ना जाब पूजा पाठ करे, हम लौटत यही। मनई कहत है कि क्रोध आ जाए तो पूजा व्रत सार्थक नाई होत। यह हमका चबाने हैं, हमें सब पता है। इनके मन वही पुरबहिया भतार काटी में लाग है, भगवान में का लागे? ई पापी आदमी अपना तो अपना न करे, दूसरे को न करे जाए दे। चली अब घर का, हमार मन उचट गया पूजा पाठ से, हम ना जाब। अब जब मन शांति होए, संझा की जाब। आवाज से हम काने म ऐंठी दई लेत ही कि कहूँ पूजा पाठ में तुहका शामिल न करब, बगले अपने लोटा धई के, लोटा का पति मान के हम पूजा पाठ कथा भागवत सुन लेब, लेकिन तुहें न बोलाउब। तुहू का सोचब्या कि मोटकी का संकल्प किहे बा। चला, कौनो मेर त हमार पीछा छूट। हे भगवान, हमार तोहसे कौनो दुश्मनी नाई ना, लेकिन का बताई, ई हमका जवन घसीटे रहत है ना, ऐसे हम परेशान हो चुका ही। अब आप हमका माफ करिहें, हम पायन छुटकारा। ना ये लदी रहत ही रोज चला हुआँ हुआँ, इनका पूजा पाठ नाई करे के रहत है। ये नजदीक के मंदिर में पूजा नाई करती, ये जैसे टूरिस्ट होत हैं, दूर दूर जावा चाहत ही, वह बात यह है। चली घर का, अब आज तो रोटी मिले के नाई ना, चली कौनो मेर पुरबहिए कोरी घूमत घामत, हो सकत वह कुछ खवाए दे।